हमरी अटरिया पे आवा सजनवा, देखा देखी तनिके होई जाई। हमरी अटरिया पे आवा सजनवा, देखा देखी तनिके होई जाई। हमरी अटरिया पे। जीजी, ए जीजी। काव कहत है छोटकी? हम कहत है न जीजी, तनी हमार अचार खटाई खाए के मन करत रहा। हाँ? का बात है छोटकी, कौनो खुशखबरी देवे वाली है का? नाही जीजी, कौनो खुशखबरी देवे वाली ना है। हमार मना बहुत फिक्का बा ना, यही से अचार खटाई खाए के मन करत बा। अम्मा से कहि के तनी दियाए देतू ना जीजी। अम्मा से कहि के अचार खटाई तो हम तोका नाई दियाए पाइब। तै ते जनबे करत है छोटकी कि बूढ़ा कुल चीजिया में ताला मार के रखे रहत है। अचरवा केहमे रखा बा तै जानत है? जौने बकसवा में बूढ़ा कथरी, कम्मल, रजाई, गद्दा कुल रखे रहथिन, ओही में अचरवा रख के चोरवा के तलवा मार देथिन। का हो जीजी, अचार खटाई चोरवावे वाला चीज है? जाए दे छोटकी, जब तक बूढ़ा हैं तबे तक न मलकिन हैं, जब नाय रही उनके ना रहे पे मलकिन तो हमही न बन जाइब। जितना तोर मन कही खाए का अचार खटाई उतना तै खाए। तो अबहिन काव खाइब जीजी, ऐसन सास तो हम देखबे नाय किहे कि जे अचार खटाई बक्सा में चोरवा के बंद कइके रखें। अब तू ही बताओ जीजी, अचार खटाई अगर समनवे रखा रहे, तो जब मनई के मन करी निकाल के खाए लेई। अब बूढ़ा हइन, बक्सा में बंद कइके रखे रहत, तो मनई के मनो कही तो कैसे खाए के पाई? रखे रखे खराब होई जाई, लेकिन निकाल के बहरवा ना रखिए कि जेकर मन कहे निकाल के खाए ले। तै जाए के मांग के देख बूढ़ा से, के जाने तोका निकाल के दे दे, तै खाए लिए। उ देवे वाली हइन, उनसे कहत तो हमरे डरिए लागत है। अब्बे मांगी तो जोरे जोरे चिल्लाए लगिहैं। उ काहे चोरवाए चोरवाए रखे हैं तै जानत है? उ अपने बिटिया खातिर रखे हैं। अब्बे बहरवा अचरवा निकाल के धई दइहैं, सब केहू खाए नहीं है, तो का उ अपने बिटिया के दइहैं? अब उनका बिटियो ऐसे ललचहिन है, उहाँ बाए रही, "माई रे, ई समनवा हमें दे दे, माई रे, हमें उ समनवा दे दे।" अब माइयो भले ऐसे बाटिन, जौन बिटिया मांगत हिन, तो उहे उठा के दे देथिन। लागत बा बूढ़ा अपने बिटिया के बियाहवा नैहरवा के भरोसे किए रहिन है कि कुल नैहरवा से ढोए ढोए जाई, तब हमार बिटिया खाई। जा एक बार अचरवा और बूढ़ा से मांग के देख, दइहैं तो ठीक बा, नहीं तो आके हमसे बताए। मैं तनको चिंता ना किए बिट्टी, तोका जौन जौन चाही तौन तौन नैहरवा से तोरे लिए पठाई देब। काव कहे बिट्टी, तोर भौजैया काव कहित है, भौजैया से डेरात है? अरे अबहिन घर के मलकिन हम हई, तोर भौजैया का करी? जौन जौन तोका चाही खाली मोबाइलिया में तै हमसे कह देबे, तुरंते तोरे भैवा के दौड़ाइब लइ जाके पहुँचाए आई। अच्छा ठीक बा बिट्टी, फोनवा रखत हई। केसे बतियात है अम्मा? अपने बिटिया से बतियात है, और केसे बतियात है? कहत है ने अम्मा, मना हमार बहुत फिक्का भय बा, तनी अचरवा देबू खाए के? हाँ? अचरवा तोहरे अखिया में धस गवा, तनी से अचार काव देख लू, तोहर अचरवे खाए के मन करत बा। का तोहरे लड़का वड़का होइया बा, जौन तोहर मना बहुत फिक्का बा? अरे अचरवा रखे है कि नात रिश्तेदार अइहैं, दलिया भत्ता संग अचरवा दे दे, वहू लोग खाए लेइहैं। चली है न अचार खाए, धनिया लहसुन मिर्चा कहीं जाके चटनी बना के खाए लेतू। नात रिश्तेदार खातिर अचरवा रखत मनई बहरे निकाल के कि बकसवा में चोरवाए के, आ तनी एक फांकी दे देतू ना खाए खातिर। एको फांकी अचरवा ना देब, जाके धनिया मिर्चा के चटनी बना के खाए लेव, ओसे मना चटकार होइ जाई। ई काहे न कहतू बूढ़ा कि अचरवा चोरवा के रखे हो अपने बिटिया के लिए, तो का कहते हो नात रिश्तेदार खातिर रखे है? का अचरवा तोहरे खातिर बनाए के रखे है कि तू जब मंगबू तब तुहें उठाए के दे देब? अचरवा अपने बिटिया खातिर रखे है, ओही के देब, नाई देब तू का करबू? ए जीजी, जीजी, तनी यहाँ आओ तो। का कहत है छोटकी? देखो ना जीजी, अम्मा से अचार मांगे, अम्मा रखे हैं अपने बिटिया खातिर, अब बहाना बनावत हैं कि नात रिश्तेदार खातिर रखे है। का हो अम्मा, छोटकी तनी एक फांकी अचार मांगत बा, काहे ना दे देतू? कैसे दे देई? कौनो नात रिश्तेदार आए जइहें त खनवा के संगा उन्हें देवे खातिर रखे ही। आ छोटकी बा वही अचरवे के ऊपर अपन अखिया गड़ा के बैठी बा। धनिया, मिर्चा, लहसुन के चटनी पीस के नाय खाए सकतीन? तनी से अचरवा छोटकी अगर खाई लेई, तो हर कुल अचरवा ओराए नाय जाई, जौन बकसवा में रखे है। लाव अम्मा, चबिया हमें दे देव, हमही बकसवा खोल के छोटकी के दे देब। काव कहियो, चाभी तुहें दे देई? चाभी तो हम तुहें देब ना। अब अबहीं से तू मलकिन बने के सपना ना देखो। तब तू ही चल के बकसवा खोल के निकाल के दे देव। वैसहू जौन तू अचरवा चोरवाए के रखे है अम्मा, वो अचरवा हम और छोटकी मिलके बनाए रहे। बनाए से का होत है? ओमन जौन तेल मसलवा लाग है, ओकर पैसवा के दिए रहा? हमार बेटउआ के लाग है पैसवा। तोहार बेटवा हम लोग के कुछ नाय लगतीन। अरे ई काहे न कहती, अचरवा चोरवा के रखे हू अपने बिटिवा के देवे खातिर। का दुनिया भर के बहाना बनावत हू? तोहार सेवा न अम्मा इहे दुनो पतोहिए करत हिन, बिटिवा सेवा ना आय करत है। बिटिवा खाली मांगे खातिर पहुंची रहत है, माई ई दे दे, माई ऊ दे दे, माई हई दे दे, माई हऊ दे दे, ललचहिन कहीं के। चल रे छोटकी, केसे ते अचारो मांगे चली आए। अरे जब उनके बिटिवा के खाए से बची तब न हम लोग के देइहें। उनके बिटिवा ते एक नंबर के ललचहिन है तो खाए से बचबे नहीं करी तो हम लोग कहाँ से पाइब? देख छोटकी, अम्मा तोका अचरवा नाय दिहिन ना, कौनो बात नाय बा, चाहे अचरवा दे चाहे ना दे। देख भटवा भूज देत हई, तोरे लिए भाटा के चोखा बनाई देत हई, लहसुन मिर्चा दे के बढ़िया से चटकार बनाइब, खाए लेबे तोर मना चटकार होइ जाई। लेकिन जिज्जी, इतना कुल्ले भटवा कहाँ पायू? अम्मा खटिवा के निचवा चोरवा के रखे रहिन है, ओही में से दू दू ठो निकाल के रोज देत रहिन तरकरिया बनावे के। हाँ? का कहियो जिज्जी, अम्मा खटिवा के निचवा भटवो चोरवा के रखे रहिन है। अरे उ तो बहुते कंजूस हइन, खटिवा के निचवा भटवा चोरवा के रखिहैं, उ तो रखे रखे चुचुक जाई, के बनवे खाए लायक रहबे नहीं करी। बूढ़ा से तो हम बहुते परेशान होइ गई, कुल चीजिए चोरवाए चोरवाए रखत हिन। का करिहें चोरवाए लुकवाए के? का जाए लगिहें तो अपने साथे लइके जइहें? का साथे लइके जइहें? केउ साथे लइके गए है कि बूढ़े लइके जइहें? अरे बिटिवा उनके का करे बैठी बा ललचहिनिया? हाँ? अरे ददई रे ददई, का रे बड़की, इतना कुल्ले भटवा तै कहाँ पाए है? हाँ? ले आओ, देख ले गई। कुछ कही है का अम्मा? कहत हई भटवा तै कहाँ पाए है? एका तो हम खटिवा के निचवा चोरवाए रहे। वहीं से तो जिज्जी लइके आवत हइन। जौने के मारे खटिवा के निचवा चोरवाए के रखे रहे, ऊपर कपड़ा ओढ़ाए दिए रहे, तौने पे उन्हन के नजर पे पड़ गए। का रे बड़की, उतना कुल्ले तरकरिया का तो उन्हन के कम लागत रहा, जौन भटवा लइके चली आए? का करी अम्मा, छोटकी तुमसे अचरवा मांगिस, तू तो अचरवा दियू ना, तो खटिवा के निचवा तू भटवा रखे रहे, वही के सोचे चोखवा बनाए के छोटकी के दे दे, खाए ले तो ओकर मना चटकार होइ जाई। भटवा खटिवा के निचवा ये मारे चोरवा के रखे रहे कि का खाली रोज तू अलुए खइबू? भटवा रही दू दू ठो निकाल के देबू, आलू भाटा के सब्जी रोज बनाए नायू। तोहरे लोग का क्यों इतना तरकारी बनत भरे में खटिवा के निचवा टकटोर के भटवा लेके चली आयू, और इतना कुल्ले भटवा कुल अकेलवे भूज के तोहरे लोग खात ले जइबू। केतना भटवा बा अम्मा, देखते में ढेर लागत बा। भूजे अपना गले गुले एक कटोरा निकरी, और वही में चोखवा तुहुक देब खाए के, कौनो अकेलवे हम लोग ना खाए लेब। तू तो ज्यादा बोलियो ना, हमें सिखावे चली है। वही उतने भटवा में चार दिन बनाई खाई तरकरिया बनाए के। चोखवा बनाए से तो एक कटोरा गले गुले होइबे करी, तो काहे के हम चोखवा बनवावे जइबे करी? तुहू के मिली अम्मा, चिंता ना करो, चोखवा बन जाई ना, सबसे पहले तुही के दे देब। हमरे हाथ के भटवा के चोखवा एक बार खाए लेबू न अम्मा, तो तरकरिया खा भुला जेबू भटवा के, कहबू रोज भटवा के चोखवे बनाओ। जिज्जी सही कहत है अम्मा। रहा दे उतना हमें सिखावे का, हम बहुत सीख पढ़ के बैठी है। हम तो सोचे हमरे घर में दू दू ठो पतोह आ गइन, अब घर हमार सहेज के रखिहें। अरे लोग सहेज के का रखिहें, बिगाड़ के रखिहें। तोहरे लोग घर सिरजे वाली ना है, बिलवावे वाली है। और एक ठो हमार बिटिया रही, घर सिरजे वाली रही है। इहे होत है बिटिया पतोह में अंतर। केतनी सिरजे वाली है इनके बिटिया, उ तो देखते है, बियाहवा होए ग तबो ढो ढो नैहरवे सियात है। दलिद्दर, मरभक्खी, ललचहिन कहीं के। अब बहिनी के ससुररिया वाले कैसन हैं, कुछ कहतिन नहीं? पतोह नैहर से भीख मंगाई कइ के लेके जात है, सास ससुर कुछ कहतिन नहीं? जब सास ससुर खाए पइहें तब न कहिहें। बहिनी तो आपन चूल्हा चौका अलग कइ लिए हैं, जौन लेके जात हिन अपना खात हिन, सास ससुर के थोरन देतिन। बूढ़ा अपने बिटिया के बिगाड़े हैं, जाए दो, जे जैसन करी वैसन पाई। चलो हम लोग भटवा भूज के चोखवा बनाए खाए लिहा जाए, बूढ़ा के नाई दिहा जाई। ए बनवारी, बनवारी रे। काव कहत है माई? ए बेटवा, ई झोलवा तनी अपने बहिनिया के यहाँ पहुँचा के आओ तो, कुल समनवा एमे पैक कर दिए है। काव कहत है रे माई? अबहिन दुई दिन पहिले बहिनिया के यहाँ कुल सर सामान लेके गए रहे, चाउर उर, और फिर कहत है जाए के? अब काव बहिनिया के देत है? अरे वही दिनवा तो चाउर, दाल, गेहूं, तेल ओल दिए रहे है। अब आज देत है मैगी बाय, पास्ता बाय, आंवला के तेल बाय, साबुन बाय, शैम्पू बाय, बिस्कुट बाय, कुल इहे कुल बाय। अच्छा, बूढ़ा कुल दुकनिए लाके उठा के अपने बिटिया के दे देत हैं। ए जिज्जी, ए जिज्जी, ए जिज्जी, जल्दी आओ। अब का होई गई छोटकी? अब इहे देख लो जिज्जी बूढ़ा के, बहिनी के ससुररिया तो चाउर गेहूं जाते रहा है, अब हल्दी, तेल, मसाला, नून, साबुन, शैम्पू सब कुछ जाए लाग। का हो बूढ़ा, ई कुल का है? पतोह के तो कहत ही घर सिरजे वाली नाहीं मिली हैं, और तू का करत हउ? इहाँ से तो चाउर गेहूं कुल ढोए ढोए अपने बिटिवा के देते रहिउ, अब इहो कुल जाए लाग। इतनी ललचहिन है इनके बिटिया, जब कुल यहीं से ढोए ढोए जाए के रहत, का करे बियाहवा करे गए रहिन है? ऐसे अच्छा नैहरवे में बैठी रहतिन। पतोहिए कुछ मंगिहे, तोहरे पास पैसो नाहीं रहत है। अब बिटिया खातिर इतना पैसा कहाँ से निकल आई जौन ढोए ढोए जात बा ससुररिया में? पतोहियन के लिए रोज दुई भाँटा गिन के देबू, कहबू यही तरकरिया बनाओ, पैसा हमरे पास नाहीं बा। आई बहिनी के देवे खातिर इतना पैसा कहाँ से निकल आए? पूरा दुकनिया उठा के दे देते हो।